तैयार होके बैठी अही, हमका नैहरे ना लिया के जात हैं। हाँ? आवा, हमका नैहरे लिया के चला, हमार दीदी आए हैं, हमार जीजा आए हैं, हमार सब बहिन आए हैं, हमहू जाए के बा, मेला देखे जाए के बा, जल्दी आवा, हमका लिया के चला। हाँ। आवा ही गइया बैठाई दे, चली जा गइया के लइके। हम गाय के साथे न जाबे, हमका लिया के तू चला। केकरे साथे जाबू? तोहरे साथे जाबे। हमरे साथे? हाँ। का करे जाबू? और हमार भाई आ गया, हम बम्बई से, हमार दीदी आए हैं, हमार जीजा आए हैं, हमार कुल बहिन आए हैं, मेला देखत जाब, समोसा खाब, जिलेबी खाब, चाट खाब, उड़ब जमब तब आउब। अच्छा, उड़बू कैसे? अरे उहे मतलब घूमब टहरब। घूमबू टहरबू? और का? हम कहे उड़बू पंखा लगाए के। नहीं, पंखा लगाए के न उड़ब। हाँ। हाँ, खाली घूमब टहरब। अपने जीजा से जात हू मुलाकात करे? नहीं, जात ही मुलाकात करे। अच्छा, हम कहे मुलाकात करे जात हू। नहीं, तब? मुलाकात करे। तो हमार तो छुट्टी नहीं है, तू गइया के लिए चली गया, अकेले डेरात हो। गइया का लिए चली, तू लिए चला, गइया का जाए? अकेले डेराबू, गइया तोका बचाए? नहीं, तू चला लिया के। बियाह तोरे साथे हो, तोरे साथे चला, ओकरे साथे। अरे, हम तो तोहार हइये यही ना। तब का, तब चला लिया के। लेकिन अबे हमका ढेर काम करे के बा। अरे, काम थोड़ा बाद में किहा, हमका पहुँचाए के आवा तब किहा। अब तू अगर गइया के लिए चली जाबू ना, तो गइया हमका चरवाऊ के ना पड़े। वो गइया हमरे जीजा गड़िया में सींग डार के उलट दे तब का होए? तोरे जीजा गड़िया में सींग डाई दे। हाँ, वाह देखा, वाह देखा, वाह देखा, वाह देखा। तब ऐसे लिया जा, तोहरे दीदी के ये का दे दू। या देखा। ना? बस हम चली जाब चुप्पे से, तब यहीं लखबा अपन। ये नून नेबुआ चटबा। अच्छा ठीक बा, तू रहा घरा, हम जाए रच चराए आई गइया, तब चली। नाही, हमका लिया चला, पहले पहुँचाए दे, तब आवा गइया चरावा, गइया अरे, पानी 5 मिनट में चराई दे, गइया अघा जाए। अघा जाए गइया। हाँ। जाई? चला। गाय जिन चला लिया के। चल। हमको ना लिया जाता है भैया, हम जाता ही चुप्पे चली जाबे आपन, फोन करा के चली आओ। जा। आगे आओ। ऐसे ना बाटे नहीं, साथे चलता ही कह दे पहुँचा दे। हमको चलता पहुँचा देता भैया हमरे नैहरे। चला, पर कहाँ गए तोरे हो? हमरे वो ना जाइए, चला गए गाय चरावे, ना पहुँचावे जात है। आए सरवा तना चूतिया है यो। ना सुनेन भैया, हमका चलता पहुँचा देता, हम तोहरे गाड़ी में तेल ओल डाल देबै। लेकिन 2000 पेट्रोल लागे। 2000 ना, हे रच के दूरी बा, 2000 पेट्रोल लागे। हाँ, पेट्रोल एक एवरेज देस बस। अरे, 100 रुपये ले ले, चला पहुँचा दे। 20 एवरेज देत हो, तब तो हम 50 रुपये में पहुँचाए चलाए होते। अब हमारे लगे पैसे ना हैं भैया, इतना चला पहुँचाए दे। चला, कहते हो पहुँचाए देता है, ओकरे बाद पर कितना लागे? कितना दूरी है घरा? बा, थोड़ की दूरी है। चला, ठीक है। चल बा भैया। हाँ, चला। फोन आवत बा, चाची, रुक जा। हेलो। हाँ, चला, ठीक है, आवत है। चाची, हमारे पास फोन आवत बा, का करी, तो ना पहुँचा, का हम तो जाते घरे अब। तब का करे रोके रहा, भगवती गाड़ी हम बोले नंदनपुरी पहुँच गई होई। का हम तो रोके रहे हैं? तब का करे कहे आप पहुँचा दे भाई। हम तो कहे ना। हाँ, हम कहे ये ना, ये। मरा ही। हाँ, मरा। अरे, चाची, हम हम? हाँ। हम तो बहुत दूर जाब। हमार नैहर हवा, वही गाँव को आगो हमार गाँव है, हमका चलता वही पहुँचा देते हैं। हमारे पास तो खाली टाइम नहीं है। अरे पहुँचाए भैया, का मनई ना आया, मनई काम में ना आया, उस दिन का? हम तोरे उनका बुला देते हैं। के का? नहीं। जल्दी बुला दे। अरे वो भगवती के चला गा, गाय चरावे पगला। अरे हम बुला देते जाते। जाता बुला देबा? हाँ, जाते बुला दे, पर छोड़ा। अच्छा, तब जा त कह के वो अकेले भाग जात है,